बिट्टी, ए बिट्टी, अरे नाहीं, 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 हमार भैया काहे रोवत यहाँ ले? ओ, ना, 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 ना। भौजी। का भा? खाना वाना बनाए है? खाना नाहीं सब बनाई, लड़का रोता देखात नाहीं तोका? आई लड़का के ओलार द्या का? अच्छा, लड़के ओलार दे, हम आपन रोवाई तोहरे खाना बरे। तो खाना वाना बनाबू तो का खइहे सब केहू? खा चाहे कबो ना खा, हम लड़के ना रोवाऊ। हाँ तो लड़को हमका दे जा, खाना पीना बनावा। तोका दे दी? और का, खिलउबे ना का हम? लड़के हमार दे दी इनका। आय का आपन लड़के केहू मनई खिलावे के ना देते? नाहीं खिलावे के देते, लेकिन संझा बाबा हम देब ना, ठंडी लागत है हमें लड़के। तू इनके माई हो, तो हम इनके बुआ ही, ठीक है ना? लावा द्या। हम जानत है तू बुआ हो, लेकिन हमार लड़के रोवत है, जा तू ही बनाइ ला। कहाँ रोवत है? देखा चुपान तो वहाँ। रोवत है, रो दे बिट्टी, रो दे, तनी के दिखाई दे अपने ओकरे बुआ का। चुटकी काट ले, तो वो रोआवे भी ना बतावत, या लावा दे, हम जाई खिलाई, लावा खिलाई। नाहीं देबो, अब ना, एक काम करा, तू जा दूध लावा, चाय वाय बनवा, तब हम आवत ही। हम चाय वाय ना बनाओ, हमरे खाना बनावे के सहूर ना है ना, बताई देत ही। तो तोरे बोले के सहूर है? आ तोहरो तो बोले के सहूर है। वो तो दुनिया के रहत है। हाँ, तो सबके रहत है, गूंगा मनई के ना रहत बोले के सहूर। हाँ, ठीक है, लेकिन अब खाना ना बनाओ, हम लड़के खिलाओ। जा बनावा, हम खिलावत ही लड़के। नहीं, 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 जा। हमार लड़के खिलाओ का? हम अपन लड़के के दे इतना, इतना नौके के हमार लड़के अब बाबा, तो हम लड़के दे दी भाई। तो का खाई ना बनउबू तो? बना खा ले जा। तू केथा बिना आया बाटू? भैया हमरे केथा बिना तोका बियाह कइके लेके आए हैं? जाओ अपने भैया से पूछा, जैसे हमसे सवाल करते हैं, अपने भैया से पूछा केथा बिना हमका लाया, हाँ। हमका लड़कवा दे, तू जा खाना बनाओ, हमरे भूख बहुत जोर लागी। ना, हम लड़के वड़के तो ना देबै। काहे बिना ना देबै? वैसे रोवत ही हमार बिटिया, ठंडी लाग जाए, देखता वैसे सर्दी जुकाम बुखार होइ गए बा। अब कहाँ रोवत या कौनी यारी से? तू देखो ना, आउत रोवत रही ही। कहाँ रोवत रही? तू आके बैठ के खिलावत या। हाँ, तू अपने मम्मा कोरम बा, इसीलिए नहीं रो रही अभी। हाँ, तो लावा दे, हम ले रहे, हम ना रोइए, तू जा खाना वाना बनावा। नाही, जा तू दूध लावा, चाय बनवा, हम अब जाब ना कतौ उठे। जा, जा, दूध लावा, चाय बनवा, जाऊँ ता भैया बैठा, पूछ ला हमका केथा बिना लाए हैं, जा। हम आहू ना जाब, बनाऊ, बनाऊ, जा, जेके मर्जी कहते बने, बने खाए अपन। हाँ, जा। और चलते ही भैया को बोलाई थी, वहीं देखा बताई थी। जा, बता दे, जा। भैया, कहाँ गया? आज हम खाना वाना बनाउब ना, इतने ढपोंगे सही गए, लड़के लेके घूमत ही घरो घरो घरा देते हैं, चला खाना बनाइ के दा। खाना बनाउब ना, ऐसे बैठी रहब लड़के लेके। का खाना बनाइ के देत रहा। काहे गुस्सा नहीं आ? गुस्सा नहीं ना भैया, का बा, किस कार्ड वार्ड लेके आया हा? असल में हमार शादी पड़ी रहा नहीं। हाँ। तो वही शादी के न्योता दे आ रहे। अच्छा, तो आज शादी बियाह करे जाता है? हाँ, भैया ना आया का? नहीं, ना बाटेन। ला, उनका कह दू आज माए ना, जो ना चलाई है, ठीक है, न्योता आज। अच्छा, ठीक, उन्हें देता सबका? सबका, तू चली आओ। ठीक है, मऊ आओ। चलो, ठीक है, अब सबको मतलब चला आवत जाए। ठीक है, जात हैं, लेकिन कतौ लिया के हमका जाते ना, जा लेंगे तो हमका, हमको लिए चला। अरे, कह दू ना लिया चलिए, कौन दिक्कत है, अपन घर समझ के आओ। हाँ, ठीक है, आओ बे। चले फिर? हाँ, ठीक है भैया, चला हम। बिजी रहे ना, इतना आए ना पाए। अच्छा। इतना लेट हो गया ना, तो पहले आए। अच्छा, ठीक है। ठीक है, हम चलते भी, आओ जरूर। हाँ, ठीक है, जरूर आओ। भैया। का बा? भौजी खाना वाना ना बनावत यहाँ। जा तुहिन बनाई ले। हमरे कहाँ बनावे के सहूर है भैया, उनका केथा बिना लेके आया है? जा सब बात खत्म कर, पैसा वैसा रखे उधर, जाई तई गुटखा लेके खाए के मन करता है। हे भैया, हम पैसा वैसा ना, कमात तू सब है, हमरे पास कहाँ पैसा रहे? अरे रखे होबे जौन विदाई उदाई पावा दे। एको दिन देत है, एको रुपया बतावा? ना दी, जौन नात रिश्तेदार होते हैं, वो ना देते। कहाँ हम जाबे करे थे नात रिश्तेदार खिया? आवत हैं, तू ना जा, तू अपने खिया दावत है। चला ठीक है, हमरे भूख लागी है, हमरे पैसा होए दई दे तो का। चला भौजी से पहले कहा खाना बनाई दे। पैसा दे दो हमका गुटखा लावे का। हाँ, ठीक है। चला। चला। खाना वाना काहे ना बनता है? का खाना वाना बनाई? अरे जौन घरे में बा तौन बनावा, और का अपन हाथ गोड़ बनौबो का? अच्छा, हाथे गोड़ खाते का? लड़के रोवत है, अ न्योता आबे, पहले का सुना। न्योता मिला बा। अच्छा, ई तो हमरे मित्र किहाँ का? तोरे मित्र किहाँ का न्योता आए बा, हमहू बोलाए, हमहू चलब। हमरे मित्र किहाँ तू कहाँ जाबू? न्योता खाए जाबे। तू ना जाबू, तू घरे रहो, ठीक बा? का तोहार मित्रन हमका, तोहार मित्रन, तोहार मेहरारू है, तो हमके मित्राइन तो भाई हमहू। कौन मित्राइन? काहे तोरे दोस्त की शादी पड़ी बा, हम तोहार मेहरारू जा ना सकित? तोहका जाए के जरूरत ना है, ठीक है? तू ना जाबा। उनके मेहरारू ना आ रही हमरे बियाह में। अबे हम बियाह करत हाँ। तब हम का करी? उनके मेहरारू ना आ रही, तू ना जाबो उनके बियाह में। बियाह ना बे, मेहरारू पहले आ जाए तोरे की। हाँ, लिया के आवे के रहन, काहे ना लिया के? हमहू ना जाए देब तोका। तू ना जाबे। हम जाब। जाबे कैसे जाबे? हमहू चलब। वो आ रहे हैं तो हम जाब। हमहू चलब। तू ना जाबू। कैसे ना जाबे? का करे जाबू वहाँ? नेवता खा जाब, और ना जाब तो खाना बनाउब ना। खाना पीना बनाइला और उन्हों दे दो। हम खाना वाना ना बनउबे, ना उनका देबे। लड़के लइके हम उठब ना, अगर हमका लिया के ना चलबे, तू ना जाबा बस। हम जाब, काहे हमरे किहाँ आए रहेन हो? हमहू जाबे। तोरे किहाँ घर है? अच्छा, हमरे किहाँ के का तो घर है? नहीं, तहार आटे। हमार तो ये है। तोरे बाबू बनवाए रहे ना? तोरे बाबू बनवाए रहे, लेकिन हमरा हुआ। तहार आटे ठीक है, तो हियाँ रहे खातिर तहार ठीक बा, दूसरे के हियाँ जाए खातिर ना बाटे। बकवास न करा, हमहू चलब बस। तोका ना जाए के बा? हमहू जाब ना, खाना वाना बनाउब ना, अपने बहनिया का बनावे, ठीक बा? ठीक बाटे, जिन बनाओ, तोरे खातिर हम पैक कराए लाउब। पैक कराए ना लाउबे तो? लाई देबे। इतना दिन से हमार नेवता के पूड़ी खाए के मन कहत बा। पूड़ी अब ना मिलत, नेवता में कचौड़ी मिलत है। कचौड़ी हुए? हाँ, तो जान ला, कचौड़ी मिलत। हाँ, उहे खाबे हम। ठीक है, ले। आ ना लउबे तो? लेता हूँ, कहत ही ना। ठीक है, जा लेके आओ, हम चलते ही लेट है। ठीक है। हे भैया, हे भैया। कतो जात हा का? केस नेवता तक चर्चा चलती है? यह नेवता आया है। ले। कब है भैया? आज है। हाँ। हमहू चलबे नेवतवा। तू चलबो? हाँ। सही कहा दिया। चला, हम तो चली जा। रहा, बोलत बतिया, चला, चला। और का? अच्छा, उनका लिया जाबा हम? तू रहा घरे। हम ना, उन जाइए, तमहू जाबे। एक काम कर, तू कपड़ा पहने, वो चली फट से। हाँ, सही कहा था भाई, हम जाई कपड़ा पहन ली फटाक से। हाँ। चला, तू कपड़ा पहने, तोका जाए देब अच्छे से हम। तू रहा भौजी ही, खाना पीना बनाऊ, खाए ओइलू। जा, तू जिन जा, हम तोरे बिना लेते आउबे खाना, और का बताई? आ तू कहाँ लबलबा जात गया? इनका लिया के जाता चाटी बेटाना देखावे। हाँ, वहाँ चाटी बेटाना देखिए तोका। आ उनका ना देखिए बेटाना। का ना देखिए? हमका का देखिए? हम तो एक लड़की के माई हो गया, उनका ना देखिए। इनका ना देखिए, मगर नहीं ना देखेंगे। ठीक है। बताओ तो। उनका ज्यादा देखिए, हम शादीशुदा लाइसेंसी होइ गई है हम। सही कहा दिया गाय। और का? नहीं भैया, हमका का देखिए? और का, इनका का देखिए? हमका का देखिए? हमका जे देखे सब कहे लाइसेंसी होइ गए यहाँ। का करी भैया, जाई तैयार होई? जा तो तैयार हो, इनके बातें में ना आवा। चला ठीक है। हमहू चलब बस, जा तू तैयार हो, कपड़ा उपड़ा सब चलते चोरा के दे, रख दे। ठीक बा ना जा, लौ गदेला जा, जा खाना बनाओ फिर। खाना हम ना बनाउब आज, खाना बनाए तोहार बहिन। ऊ ना बनाए, ठीक बा, ओका बनावे उबे ना गया, कम नमक तेल। अच्छा, इतनी बड़े कह गया, 17-18 साल के बनवाई ना आवत, बतावत हा। तब तो सिखौबे ना करबो ओका। तू का करत है? बोलत है इतना, तोसे इतना बोलत, तू ना बताए पाऊ तो जा खाना बनाओ। मैं तो बनौबे कर, इतना जोन बताए देबे। अच्छा, ले पकड़ा, जात ही। जा बनवा, ठीक है? नेवते ना जाया। ठीक है। हाँ, ठीक है, जाती बनवा, नेवते जाया जिन।